आइ जा भइया, लइ लिया तरबूज। अरे लालौ लाल है, ताजा ताजा माल है। लइ लो भइया ललगुजवा तरबूज, एकदम मध्य भाव लगा दिया है। तरबूज लइ लो भइया तरबूज, रसिया तरबूज लइ ला, हाइब्रिड लइ लिया। तरबूज लइ ला भइया, तरबूज लइ ला, तरबूज लइ ला, खरबूजा लइ ला। आइ जा भइया, तरबूज लइ लो, तरबूज। लालौ लाल है, ताजा ताजा माल है, तरबूज लइ लो भइया, तरबूज। अरे चुलबुला के पप्पा, लावा एक ठी तरबुजवा दिया, हमरे सब खाई। मटका, अबहीं बोहनी न बट्टा, आइ गयो मुँह बाए। का? अबहीं एक्को बोहनिये नाई भई बा? कहाँ बोहनी बट्टा भा बा अबहीं मटकाओ? कब्बे से तो चकरत हई, अबहीं तक ससुर एक्को गहकिए ना आवत है। अरे जीजा, तो थोड़ी सस्ता लगाइ दिया ना, सब जवन भाव से बेचत है, ओसे 2-3 रुपया कम लगाइ दिया। अब्बे देखा मार गहकी फाट परी है। अरे सढ़वाइन, 2-4 रुपया का हम 10 रुपया कम लगाइ दे हई, लेकिन तब्बो सारे एक्को गहकी आवत नाय है हमरे दुकानी पे। अरे चुलबुला के बप्पा, चिंता ना करा, लावा एक ठी तरबुजवा दिया, हमरे सब खाई, बोहनी बट्टा होई जाए, अब्बे देखा तोहर गहकी गहकी आवे लगी है। अब्बे दइ दिया थई मटका तुहे तरबूज, बोहनी करवावे आए हैं मटकाऊ। कहा थई निकल ले सीधे घरे, नाहीं जब तक तैं हियाँ खड़ी रहबी और पनौती लगाए रहबी। अरे चुलबुला के बप्पा, बहुत तेज हमरे सबके तरबूज खवास लागी बा। घर रहा तो रहाइस नाई भई, यही ताई चली आएन हमरे सब पैदल ही दुकनिया पे। अब इतनी दूर आए हैं तो एक ठी तो दइ दिया तरबुजवा, वही में आधा आधा खाइ लिया जाए हमरे दुइनो जनी। मटका, कहा थई सीधे हम चली जाई घरे, बिना बोहनी बट्टा भए कुछु ना दियब केहू का। का बताई भइया, हम तो अपने घरे के मेहरारून से परेशान हई। देखत हा भइया, एतनी हाही मेहरारू बा, 2 किलोमीटर दूर घरे से पैदल चली आए तरबूज खाए चक्कर में। एकरे रहाइस नाई भए। अब्बे संझक बचत तो भइया लइ ना जाइत घरे, तो खातिन आराम से। लेकिन नाही, एका तो एक्को मिनट की ताई ठंडुकई नाई ना। चली आए दौड़त दौड़त मुँह बाए। अरे जीजा, एक्कै फाँकी तरबुजवा चिखाइ दिया जीजा, देखी मीठ बा कि नाई। रे सढ़वाइन, अबहीं बोहनी बट्टा भवै नाई ना, तू कहतिया चीखै का? निकल लिया मटकी के साथे तुहूँ घरे। ई धंधा में हम जीजा और साली वाला रिश्ता ना चले। अरे जीजा, ऐसा ना कहा। जीजा न तीजा, जीजा हम घरे हई बस, बहिरे नाई। अरे चुलबुला के बप्पा, थोड़ी खवाइ दिया तरबुजवा, इतने दूर से आवा गा है हमरे सब। मटका, जाती यहाँ सीधे कि नाय, कि निखारी वह रामपुरी चक्कुइया? अरे मोरी मैया, चक्कू काहे निखारत हा? अब्बे मारब एक चक्कू ना, पेट वेट फाटि जाए मटकऊ, जवन खाए खाए आया थरिया भरी भरी हियाँ, तरबूज खाए। अरे मोरी मैया, ई का कहत हा चुलबुला के बप्पा? निकाल ले मटकी, निकल ले हियाँ से दुकानी पर से, निकल ले कहा थई, हमार मूड ना खराब कर। अरे दीदी, ए दीदी, चला जल्दी हियाँ से अब, जीजा बहुत तेज गुस्सा आइगा है, ना मार वार दे तो बेइज्जती हो जाए ये बीच बाजार में। हाँ, चल रे बहिनी, चल, चल भाग हियाँ से, तरबूज ना फरबूज। का बताई भइया, एक्कौ गहकिन ना आवत हैं। एतना नीक नीक यार तरबूज लाए रहे छाँटी छाँटी। ए भइया, तोहरेन सब आइ जाते भाई, थोड़ी बोहनी बट्टा करवाइ देते हमार। गोहरावत गोहरावत भाई हमार गटई सुखाइ गए। का बताई भइया, अब एतना पूंजी लगाइ दे है भाई, अब बेचे के तो परबै करे। तरबूज लइ लो भइया तरबूज, तरबूज लइ लो भइया तरबूज, लालौ लाल है, ताजा ताजा माल है। तरबूज लइ लो भइया तरबूज, खरबूजा लइ लो भइया खरबूजा। आ जा भइया, सस्ते में लगा दिया है, 10 का माल 5 रुपया। अरे बनवारी बेटवा। अरे बेटवा, तरबुजवा तो बहुत नीक नीक बेचत है तैं। अरे अम्मा बाबू, तोहरे सब हियाँ काव करे चला आया? अरे बेटवा, काव करबै करे घरे बैठे बैठे। पता चली कि तैं तरबूज बेचत है, तो हम कहेन चला बूढ़ा तरबुजवा खाए आवा जाए, बनवरिया बेचत बा। हाँ बेटवा, लाव, लाव एक ठी तरबुजवा दे, खावा जाए हमरे सब। अरे अम्मा, अबहीं बोहनी बट्टा कुछ भवै नाई ना, तोहरे सब तो और अत्त मचाए यहाँ। का रे बनवरिया, सबेरवा से तरबुजवा बेचत है, अबहीं तक एक्को बोहनी बट्टा नाय भवा। कहाँ भवा बाबू, सस्ता लगाए दे है, तब्बो ससुर एक्को गहकी नाय आवत है हमरे दुकानी पे। अरे बेटवा, बोहनी बट्टा छोड़, अउर ला एक ठी तरबुजवा दे, हमरे सब खावा जाए पहिले। अरे अम्मा, तैं समझतिस काहे ना, कहा थई भाई बोहनी बट्टा नाय भवा, कैसे दे दी तरबुजवा तोहरे सबका? अच्छा, मेहरारू सढ़वाइन की ताई बोहनी बट्टा नाय देखात, अउर माई बाप आए हैं दुकानी, मांगत है तरबूज खाए। खाए थोड़ी, तो कहत हा वही बोहनी बट्टा नाई भा बा। अबहीं के राही मिली रही मोटकी, अब ओकरे साथे उ ललकियो रही, दुइनो मिली खाए जाती है तरबूज। उन्हन का खवाए देहे होबा दू दू तीन तीन तरबूज, आ हमरे सब मांगत है एक फाकी तो नाई देत है। अरे नाही अम्मा, वन्हन का नाई दिहन अक्का तरबूज, नाई दिहन अक्का फाकी, वन्हन का ना खवाए है। अरे झूठ कम बोल रे बनवरिया, हम तोर माई होई माई। हाँ, हमें सब पता बा। मोटकी और ललकी के देखे राही मा, वन्हन के ओंठ लाल लाल भा रहा तरबूज खाई के। मेहरारू सड़वाइनी से एतना दुलार, माई बाप के कौनो फिकरी नाई नाई। का रे तैं एतना निकम्मा होई गए रे बनवरिया, यही दिन देखे के ताईं तहिका पाल पोस के बड़ा किहन हमरे सब। अरे अम्मा, फुराई कहत है रामधे, मोटकी का सड़वैनिया का अक्को तरबूज नाई खवाए है। ना, नाई रहिन मांगे, उन्हन को भगाए दिहन डांट के। तरबुजवा नाई खाए रहिन तो उन्हन का मुँहा कैसे लाल रहा है? बताओ, बताओ तो हमें। अरे वो लाली लिपस्टिक उपिस्टिक लगाए रही होइहैं, वही लाल लाल देखात होए तुहैं। तुहूँ अम्मा झूठे परेशान हुआ थियो। वाह बेटा वाह, बूढ़ माई बाप के बहुत बढ़िया सेवा करत हा। एक ठी तरबूज खाए के ताईं नाई दियत हा, हैं? अब अपने मेहरारू सड़वैनी खिया बजारे में बलाई के कल्ले कल्ले तरबूज खवावत हा, हैं? अरे बाबू, तोहरे सब झूठे शक करत हा हमरे ऊपर, कहत हई वन्हन का अक्को फाकी तरबूज ना खवाए है, डांट के भगाए दिहन। जा तोहरे सब घरे, अब संझा का आवे लागा तो ले आओ तरबूज बढ़िया तोहरे सब की ताईं मीठ मीठ। ला हो बूढ़ा चली, ई बनवरिया अपने हाथ से निखरिगा, होइगा मेहरारू गुलाम। चला बनवरिया के बप्पा का निखान पानी वानी पी के सो जाए। इहै देख लिया भैया, हम तो अपने घरे के मनइन से परेशान हई। जब सोच लिया कौनो काम धंधा करे के भाई तो होई नाई पावत, ऐसे टाँय टाँय फुस होई जात। जवन कुछ नफा वफा होइया रहत तो भाई घरेन के मनई खाए खाए का नफा नुकसान सब खत्म ही कर दिया थे। नफा तो छोड़ा भैया, पूंजियो नाई निखर पावत पूरी। अरे बनवारी बेटवा, तरबूज बेचत हा का हो? नाही सारे, तरबूज ना, कटहर बेचत है, लेबा? अरे बेटवा, तू तो हरदम मजाक ही करत रहत हया। अरे बुढ़ऊ, चश्मा लगाए हा सारे, तब्बो तुहैं ना देखात बा कि का बेचत है, का ना। अरे छेदी काका, ये देखा हो, दू दू मेर के तरबूज बेचत हैं बनवारी भैया। एक ठी करिया करिया बा, एक ठी उज्जर उज्जर जौन धारीदार बा हो। हाँ हो, ई केस दुई मॉडल के तरबूज बेचत हो बनवारी बेटवा? अरे सारे बुढ़ऊ, जैसे मनई सब एक खान नाई रहते, केहू गोरहर रहत, केहू करिया रहत, केहू सांवर रहत, वैसे तरबूजो में कई वैरायटी आवत है। ई वाला देखा, ई करिक्का तरबूज है, और ई जौन पीछे रखा बा, ई उजरका वाला है। बतावा, कौन वाला चाही, कौन वाला दे देई? अरे भैया, पहिले कुछ दाम साम बतउबा, का भाव दियत हा, कैसे दियत हा? अरे सुखवा एकदम सस्ता बा बे, चाहे जौने दुकानी पूछ ले, सबसे 5 रुपया सस्ता लगाए देहे हई। और तरबूज एक नंबर के बा, लाल गुझवा वाला है, लाल गुझवा तरबूज। हाँ, लालौ लाल है, ताजा ताजा माल है, लाल गुझवा तरबूज है ई, लाल गुझवा तरबूज। बुढ़वा खाए तो जवान होई जाए, लड़िका खाए तो सयान होई जाए। अरे फुरे हो बनवारी बेटवा, तरबुजवा खाए से हम जवान होई जाब हो? हाँ, हाँ हो छेदी काका, अरे लई जा 2-4 कुंटल खरीद के, देखा एकदम बुढ़ाए से जवान होई जाबा, 16 साल के लौंडा लगबा। अरे छेदी काका, ई बनवारी भैया मजाक करत हैं। अरे मजाक नाहीं करत हई बे सुखवा, फुरे कहत हई, एक नंबर के तरबूज है, एका बाहर से मंगाए हई। अच्छा, का भाव दियत हो बनवारी बेटवा तरबुजवा? देखा, दुई भाव बा, अगर 1 किलो लेबा तो 20 रुपया किलो परे, और अगर 5 किलो लेबा, एक पसेरी मतलब, तो जान लिया 80 रुपया मिल जाए, 20 रुपया फ्री तोहार रहे। अरे बेटवा, 5 किलो का करब हो? हम चाहत रहा यहाँ एकाध पाव 100 ग्राम। 100 ग्राम और 50 ग्राम वाला सिस्टम नाई नहीं है, खड़ाई खड़ाई तरबूज बेचत हई, तरबूज जितना होए वही हिसाब से रेट लग जाए। अच्छा, ई तरबुजवा मीठ ऊठ बा हो कि नाय? हाँ, नाहीं त काटे के बाद पता चले कि मीठे नाय ना। तो गारंटी वारंटी बा भैया कि वापस होई जाए अगर मीठ ना रहे तरबुजवा? अरे बुढ़ऊ, हियाँ मनई तो कौनो गारंटी नाय ना, तुमका तरबूज के गारंटी दियब। तो किस्मत किस्मत के बात या, के के मीठ निकरत, के के तीत। लेकिन हाँ, बहुत तरबूज बेच देहेन, अबहीं तक कौनो कंप्लेन ना आए बा। हाँ, सब मीठे मीठ कह के गा है, बहुत बखान करत है हमरे तरबूज के। अरे छेदी काका, तो लइ लिया जाए का हो एक ठी तरबुजवा? हाँ सुखवा, लइ लेबे एक ठी, जै किलो हुए दइ दिया जाए पैसवा मिलाई के। बनवारी कहत है मीठ निखरे तो मीठे होए। हाँ तो बतावा जल्दी, कै तरबूज दे देई? वहीं दुपहरिया बा, भीड़ नाई न ज्यादा, लइ लिया जल्दी से। नाई तब संझलौके हियाँ लाइन लागत है, नंबर लागत है। हो रहे हो भैया, यतनी बिक्करी होत कि नंबर लगावे के परत है? और का रे, पूरे बजारी में हमार तरबूज फेमस बा, दूर दूर के मनई आवत खरीदे। अच्छा तो लाओ बेटवा, एक ठी दे दिया, तरबूजवा दे दिया एक ठी। ए, इहे बड़का वाला तौलो तो हो, कई किलो बा ई? अच्छा, अच्छा, तौलत है, तौलत है, चेदी काका। अरे बनवारी भैया, ई कवन तरबूज बेचत हा हो, आय? तनिको मीठ ऊठ हइये नाई, नाई तरबूजवा, लोकल सोकल तरबूज बेचत हा, आय? अरे सारे पुतैया, के सब कहत है रे ते हमार तरबूज ना मीठ बा, आय? अइका तोरे सामने चिखाए रहन, तो कहिस ते मीठ बा तरबूज। अरे तो जवन चिखाए रहा, हमा चीनी वीनी मिलाए रहा हो बा ऊपर से, जनता चूतिया बनावत हा, आय? अरे पुतैया, फुरैबे तरबूजवा ना मीठ रहा। हाँ हो छेदी काका, दुई तरबूज लई गा रहन, उजरका वाला और ई करिक्का वाला। कौनो ससुर मीठ नाई रहा एक्कौ, एकदम पानी लागत बा पानी, कुल भैंसी खवावे के परा। लिया रखा अपन तरबूज और दिया हमार पैसा वापस करा। कहो बनवारी, जनता के लूटत हा, लोकल सोकल तरबूज बेचत हा। अरे नाही हो छेदी काका, ई पुतैया सार झूठ बोलत बा, झूठ बोलत बा सारी। और ई तरबूजवा तो हमरे खेत हइये ना है। हाँ भाई, सारे तोहरे दुकानी पर से लई गा रहे ना, अब कहता तोहरे दुकानी पर के हइये ना आय। कहत है सारे पुतैया भाग जाए हमरे दुकानी पर से, सारे धंधा हमार चौपट करत है ते। हाँ, करा तोहार धंधा चौपट। यही चिल्लाई चिल्लाई कहा पूरे चौराहा पाई। तो दे दिया हमार पैसा वापस। अरे सुखा, अपने सबके तो जान ले पैसवा बची गया, अब्बे नाही तो अपने सबका पैसा पानी में का रहा। हाँ चला छेदी काका चला, ये बनवरिया के सारे दुकानी पे ना लिए लागे बा तरबूज परबूज। हाँ बे, अब्बे तो अपने सबका चूना लगाए दिए सार बनवरिया। अरे छेदी काका, कहाँ जात हा? ए सुखवा, ले तरबूजवा ले ले बे। बस सारे बनवरिया, तुअर तरबूज सारे लिया जाए, मीठ न तीत सारे, लोकल सोकल तरबूज बेचत हा। अरे छेदी काका आवा, और सस्ता लगा दिया तोहरे सबकी ताई। आवा, आवा बे सुखवा, 10 रुपया सस्ता कर दिया थाई। 10 रुपया सस्ता करा चाहे फ्री दिया, तब सारे तोहरे खिया तरबूज न लिया जाए, बेचा वहीं के बैठा रहा, घंटा ना बिकाया को तरबूज तोहार। चला हो छेदी काका, चली। अरे सारे पुतैया, तहिका यही टाइम पे आवे के रहा।